हाय रे करम, हाय रे करम, यहि मेर मर्दो मिलब बाप, हाय रे करम हमार, यहि मेर मर्दो मिलब मुश्किल है। बताओ, हमें रोज यही ठंडी मइहाँ, हेवत मइहाँ, हमें रोज बिछौना पसारे पड़त है, रोज बिछौना पसारे पड़त है, रोज बिछौना भीजत है। ना नानकुन लड़के, ना बाले, ई मर्द रोज बिछौना पसरवावत है हमसे। आज इनका तो देखो का करी, इनका आवे दो, आज हम बिल्कुल ना मन लगे इनका, आज हम बिछौना बिल्कुल, जवन कहो किरिया खा लिया, बिछौना बिल्कुल ना मन लगे भाई। हाय रे करम, कैसे कहा जाई? अब्बे टोला मोहल्ला में कही केहू हँसे कि तोहार मर्द यही मेर के है, दादा कथरी भी आवत है रात दिन। बहुत जो परेशान रहेगा। आज जुरवा लेके फिर आना बिछाने आवे तो इनके कचूमर निकाल दे बन जाएंगे। आज यहाँ बोरा बिछाई वाली है, अपने आप कथरी पड़ लो, इनका ये बोरा न वाला ही तो का कही। हो जावे दियो। हम बिछावे मेरे का, आज अपना आधे था वल्ला बेकार। आ इनका ये बोरा पोलावे का लिए अपन। इन रात दिन सब कचहरी भर सब सरा जात है पूरा बिछौनी भर हमार। सब रजाई बिछौनी सब सरी जाए के चाहत है दादा। आज वल्ले न देब कौनो मारे मामे जेल लेका हम। मुझे मार जे ही गा है पसारत पसारत रोज रोज बिछौनी ही आवत मैं ठंडी मइहाँ। मलकिन, बिछाई उछाइउ? बिछाइउ? तू अपना पाँव न धरो बस। ई काहे? आहा, तू का आज एक बोरा बोल रही है? ई काहे भैया? आहा, ऐसा है। ई काहे हम बोरा बोल रहे? तू खस के बताइए का आज नहीं, हम ना बिछाओ, ऊपर दे भाई। हम यहाँ बिछाए बोला, वो तुमका हम ये बोरा बिछाई। ना, ना, हम ना बोल रहे, हम बोल रहे, हम बोल रहे। ना बिछाई? ना, हमहू कथरी बोल रहा। हमहू कथरी बोल रहा। तू ले बे, हो कुछ? ले ना, ले अपना कुछ, हम कथरी बोल रहा। हम ना बोल रहे। ना, हम कथरी बोल रहा। हम ना बोल रहे। हम ना, हम कथरी बोल रहा। हम कथरी बोल रहा। हम या बोल। तो का बोलन दे कम माने। ना, हम तो बोल। हम कथरी बोल रहा। हम कथरी बोल रहा। का हुआ रे? पता ही है का है रात दिन भर, दिन भर तो। अरे अम्मा जाने नहीं। अम्मा तुझसे कहा तो तोरे विश्वास ना परी कि हम तोहार लड़का यही मेर के है। आज जाने तो तोहरे लड़का से बियाह ना करे। ई तो जान ही लियो। का होइगा रे? तू का होइगा? रात दिन मर गया था कथरी पे, हाँ? जब रात का बिछाए पड़ल बे, त रात रोज, रोज, रोज यह एक चीज है, रात का कथरी मूत गया था। और सुबह हमें बिछाए पड़ल है। जानो? हम आज कोनो मारे ऑनलाइन ना दे, तो आज जवन तो कह डरबो अम्मा, आज हम ऑनलाइन ना दे, पक्का तू जाने रहो बस। जाओ। जाओ तू, चाहे जहाँ कहीं तो जाओ। जाओ तू मन हुए तहाँ कहो, चली हम वो बटोला मन हम बताई। हाँ, बोल रहा। हाँ, बोल रहा। पतरी बोल रहा। हाँ, बोल रहा, पतरी। अच्छा, आज बोल ले जाए दियो, बतैया। ना मोतिया, बोल ले जाए दे, दुल्हनिया। ना, बोल रहा। ना वाला दे, हम अम्मा वाला न देब आज बस। हम अम्मा वाला न देब, हम आपन, हम का कहीं हम किरिया ना खाओ हमसे, अम्मा हम वाला न देब बस। पूरा कथरी सरिगा है। हमार महतारी हमरे नैहरे से हुआं से कथरी सीका दिहु से आ। हमार भौजाई सीका देत ही। तू सीका हमें अम्मा का बदलियो है। आए तो बात के अलग कह दिहु हमें तू। अब आज तुम पे समझाओ तो कि आज वाले जाए दो, काल वाले जाए दो। हाँ, बोल लो। अब तू बोल लो, अलग ही बोल लो। अगर बिछाए बोल लो। बिछाए। अम्मा। बिगहा भरे महीना ई जान लो भेजत है सुबह। बिगहा भरे मुझे तो नाम नहीं देखो तो नहीं है। अब तो तू जान लियो बस। हाथी का जवान रह गया और ये करम में करत है ककड़ी पैया। अतना भरे भेजत है सुबेरे और सब लैले पसारित है। और शर्म मारे कोई बताए तो ना कि जे देखी तो कहीं ना नान पुन भाई तोरे लड़के न बाले, ये कथरिया तोरे मूतत है। हमारा तो बड़ा बेइज्जती, हमारा तो बड़ा बेइज्जती। ना बेइज्जती करियो। ना, ना, आधा पैसा, आधा पैसा तू ले, आधा पैसा हम ले। नहीं, हम ले। नहीं, हम ले। हम ले भैया। वो तो छोड़, हम यही पर, हम यही पर ले, हम यही पर ले, हम यही पर ले, हम यही पर ले। ये का बिछा दो। नहीं, नहीं, बिछा दो। नहीं, हम यही पर ले, हम यही पर ले। हम ना बोले, हम लेट पाए, हम लेट पाए, हम लेट पाए। अच्छा, ये दुल्हन आज मान जाए दियो, आज वाले जाए दियो, तब देखा जाएगा। दुल्हन आज वाले जाए दियो, हाथ जोड़ी तक वाले। अब बस तू यहाँ सोचत हो, अब यहाँ अब पुरनिया होके हाथ गोड़ जोड़त हो तू हमसे। अब तब तो हमें मना ही पड़ी। तो पुरनिया होके महतारी, तू हमसे हाथ न जोड़ो, तू पुरनिया ही उमर आगे। हमार महतारी हो जब हमार महतारी, तू हमार महतारी, हाथ न जोड़ो महतारी, तोरे गोड़े गिरे हम। चलो ठीक है, हम आज बदले जाए थे, लेकिन जब पानी निगाह भरन भेज देखन, तब देखो महतारी निगाह हम का करी थे। जानो, आज तो तोहार हम लिहाज राखे थे महतारी, तो जान लियो बस, तोहरे कहे से कि जो तू हाथ कह दियो कि तुसे हम हाथ जोड़ के पतोहिया वाली जानो, तो ठीक है, आज हम ले जाए। काल से देखो महतारी। चुप हो। ये बताओ, आज से आदत छुट्टी तो हर के ना छुट्टी? ये कथरी भैया वाला आदत छुट्टी कि ना छुट्टी आज से? हाँ, मुतब। हाँ। छुट्टी? ना मुतब, ना मुतब। ठीक है। और से का बताओ, जोन तोहार महतारी खड़ी है आगे, और पुरनिया में का लिहाज राखे, तो जोन कहा थी, "अच्छा, आज रहा दो।" और तोहर पकड़ ऐसा हम जाने हो? महतारी बाप हमार के जाने कहाँ मैं गाड़ी गए रहा। जाने हो? हाँ, बारिया। जब तू नानमुन लड़का हो कि कथरिया में आओ, तो तू नानमुन लड़का का रोता हो। ऐसे तो रोता हो। जस मुतायबा है, तस इनकर रोएबा है। अब से जब वो चली, जब तू आज कथरी भी आया, तो आज सुबेरे मेरे भाग जब आई बना दोबारा, तू जान लियो, हाँ।